का जानी कहाँ गा दहिजरा चोदर टेरनिया वाला। अरे देख ट्रेन ना खड़ी बा, ई नाही चले। का बताई हम, केहू देखातौ नाही ना। कैसे हम पूछी कि हमका प्रयागराज जाए के बा, कवन गाड़ी जाए? लिखा तो बा, मैं जानी हम कुछु पूछी का केहू से? केहू देखाए तब हो। अच्छा, एक जने आवत तो है। हे भैया, पर ऊ का कहतिन प्रयागराज जाए ई गड़िया? भैया, हमरे झिनकी के पापा का जनी कहाँ चला गए, एक महीना भवा गए संगम नहाए। और आज सपने में देखेन कि कौनो बंगालिन उनका करिया करिया कुकुर बनाए देस। भैया, हम जाइत बा अपने झिनकी के लइके, ये रहे उनके पापा का। हे भैया, हमका तनी प्रयागराज पहुँचे के बा, बताओ तनी राह। अरे हमरे झिनकी का पापा, तुमका कितना मिना किए नानी ना जाओ, झिनकी का पापा। गड़िया तो आए गए बाटे, का जनी कब चले। जाइत आए भैया, अपने झिनकी के पापा प्रयागराज से हेर के लेके आओ, कौनो बंगाली कुकुर बनाए देबे, हमारे एकदम दिमाग काम नहीं करत मेरे भैया। कैसे हम पहुँचब अपने जीवन भर के दारा के?